पिरात बाटे, कुल झरा जात बाटे ये। त बुढ़ाई दाईं हीरोइन बनवइया हउ का बार ना? हे बूढ़ा, काउ पकर पकर करे हउ, तोहे कउनो काम धंधा नाई बाटे? कहा ताई दुलहिन, देख तेल दिया तू, देखा तो बरवा धोए। का बताई है, बार इतना हमार बेकार होइ गए बाटे, ये देखा था कुल पक जात बा बरवा। पकड़ा सोड़ा, इतना बेटवा कपड़ा बा, नले तरह भाई हमार कपड़ा बा, ले जाए कुल धोवा एका। अरे दुलहिन, तबीयत नाई ठीक बाटे। अरे तबीयत नाई ठीक बा त कपड़ा धोवा, ना ठीक बा त रहाई द्या। ज्यादा बहसबाजी ना करा, उठा जल्दी से, जा यहाँ से, कपड़ा कुल धोई ना आऊ। इहे हमार समय आइ गए बाटे इहे। अब पतो, अब बेटवा ना आए, पतो इतना झिझका दा कुकुरिया नाई है, ले जात है इहे। धोआए धीरे धीरे। अरे मोरी माई हो। हमरे दादी संगे अइसन इतना गंदा काम। अब चला बताइत है मम्मी के। पापा हमार जब से कमाए गए तब से 1-1 लाख रुपया भेजत है ना, उहे दादी कबो कुछ सड़ियो के खरीदे भी नाई देती। बतावा, जइहे होटल में खाना खाए। हमार माई बेचारी वैसे थे, दादी का करिन जौन इतना कहत है ने। बताई बुढ़िया कुल कपड़ा लेके जात धोवई। जब से हमार राजा कमाई गए ना, तब से हमार राज लौट गई बा। जैसे ऐठे रहब, वैसे ही बूढ़ा करत रहे। आई तो बुढ़िया गिर गई। अरे हे बेटे सासी, कहाँ जाती हो? तू छोड़ा। अरे बेटवा हमार चला गए, पतो इतना सतावत बा। दादी जितना सतावत हो, इतना पापा को बताई। नहीं, नहीं, ना धोबू। हटा ना, जा दी। अरे उठा माई, उठा। कितना लग गवा। अरे बिटिया। अरे माई, अरे मम्मी ना जानते कितनी हरामी है। अरे बिटिया, ये कुल कपड़ा दे हैं धोए के। जा माई, तू जाओ लरा, हम कपड़ा धोई दियो। अरे बिटिया, वहाँ तोहूँ के मारे लागे है। कैसे मारिए? पापा का आज फोन के बताई, 1-1 लाख रुपया महीना भेजे थे, कबो सड़ियो धोबे, सड़ियो खरीदे बे ना देते हैं पैसा। बिटिया, चली। अरे मोरी माई हो। दा माई, हम कचारती। बिटिया, मारे लागे तोहार मम्मी ना। ना मारी है। चलो। तू माई ही बैठा, हम दा धो देत हई। हमार बिटिया मारे लगी है ना। ना मारी, तू बैठा माई। जा अच्छा बिटिया। अरे माँ, अरे मोरी माई हो। गोड़वा पिरा। तू जा हमरे मम्मी से कह दे पहले गोड़े पट्टी बनवावे। अरे बिटिया, जब बनवाई है तब ना। जा माई, 1-1 लाख रुपया महीना का, का करिए बोल। जा पहले कहा था। जा, थे कह दे बिटिया तब। अरे मोरी माई। कपड़ा धोवे कहत गिरत बाहर आती है, ओकर मोहना फाट जाता नहीं तब सही रहती जवन हो गए। ए दुल्हन, अरे दुल्हन, हे, देखा तो लग गए पट्टी बनवाई दे तू है, बहुत पिरात बाटे है। तो जा बनवाई लेना। अरे दुल्हन डोलात ना आई, कैसो कैसो तो लगे आए। रच के लग गया पट्टी बनवाई, का जरूरत पट्टी बना, जा तेल गरमाई के लगाई ले, ठीक आई जाए। तो गरमा के दा दुल्हन लगा दे तू रच के। हम काहे गरमाई दे? अरे दुल्हन पतोह हउ हमार, काहे ना करबू? तोहार पतोह है, तोहरे हाथ गोड़ नाई ना जाई, तेल गरमाई के लगाई ले। अच्छा, डॉक्टर बोलाइ दे तू, यही ठियन फोन करके डॉक्टर बोलाइ दे। पैसा धरे हउ डॉक्टर बोलावे बिन, डॉक्टर बोलाई दे? अरे हमार बेटवा इतना पैसा भेजत है, तू का करत तू पैसा? तो बेटवा भेजत है तो उनके परिवार नाई हन, मेहरारू लड़कियाँ नाई हन, तो भी पैसा भेजत हन का? का मेहरारू लेके आए रही का उनके घर? नहीं, तू लेके आई रहू। पैदवा तो हम किहे रहे। पैदा किहे रहू, किहे रहू, आज ना किहे हऊ। अरे दुल्हन बोलावा, इतना झगड़वा हमसे जिन करा, बोला के डॉक्टर लगवाए दे तू पट्टिया। नाही, पट्टी सट्टी ना लागे, समझू कि नाही? तू चली जा हट के हमरे लगे, सट जा। आई हैं। कपड़ा धोवान कि नाही धोवान? अबहीं नाही धोए है। जाए कुल कपड़ा धोवा। पिरात बा, कैसे धोई हम? पिरात त पिराई जा, लंगड़े लंगड़े जा काम करा। अरे बाप रे बाप। नखरा करत हो, लगवाई लेबू गोड़े में जवन है गई। आई हैं, कपड़ा धोवे में इनका भारी पड़ जाती है। जब जवनो काम कहा ना, तबे जवनो नसका इनकर गारे लागत ही। ना हम घरे से निकारिन देई तब ठीक रहा है। तू बहुत अत्याचार कइ रही हऊ, आज तोहे घरे से निकारिन देब हम, चाहे जवन हो जाए। गोड़वा इतना जो पिरात बाटे, का बताए। ये होत, बेटवा हमार होत, सुन लेते ही है, अब का बताए, कुछ भी पिरात होत हो दादी। अरे बिटिया, बहुत पिरात बाटे है। दवाई ना देवाई? नाही बिटिया, कहाँ धकेल दिन, कहतिन, "जा कपड़ा धो, नहीं तो हाँ, तोहाँ घरे से बाहरे कइ देबइ है।" कैसे निकलनी है? उन थोड़ी नहीं मालिक घरे के। और जौन दिन पापा के बताई ना, ओ दिन वो मराऊ जाइए। देखा बिटिया, कुल पिरात बाट। आय, देखा पिरात बाटे, ई है, का बताई। हाँ माई। तू जा अपने, जा घरे ना, तोहार मम्मी वहाँ देखियन बिटिया, तो अब आई तो हमें घरे हाथ निकालत हईन है, ना कपड़े धोआवत है। माई ओके होत ही। अरे बिटिया, वहाँ तोहो के कहे हे बूढ़ा, तू हमरे बिटिया का भरत यहू जवन हउवे? ए मम्मी हो, तू ज्यादा मत बूढ़ा बूढ़ा करा करा। आ तू हटा, चला पहले हटा यहाँ से, तोहर माइक लगे नहीं रहे बा। हम बड़के पापा से कह दे फोन लगाए, बड़के पापा कहा पापा से? काउ कहीं पापा से? माई घर से निकलबू? घरे से निकालब, तू हटा। माई घर से निकलबू, माई के साथे रहब, तोहरे साथे ना रहब। काहे माई संगे रहबू? माई तोहे पैदा किए हैं कि मम्मी किए हैं? ए महाराज, इतना जे चिल्लातू तू, हमार पिरात बाटे ये। चली जा बूढ़ा, तोहे कुछ कहत यही। तू ऐसे ना मानबू। अबे हम तोहे बतावत है, घबराऊ मत। अब का करे बिटिया? हाँ? हम तोहरे संगे रहब माई, ओकरे संगे ना रहब। आवत पापा के फोन, तुरंते बताई पूरा बात। हाँ बिटिया, जा उनका यहाँ पड़ोसी से फोनवा लेके बताई दहु ना बिटिया। तो नाहे नहा धो वही कपड़ा धोआइए तू बिटिया। हमरे ऐसे ना मानबू, तू उठा पहले, तुरंत उठा। नहीं दादी, ना तू अपन साड़ी कपड़ा पकड़ा और ये घरे से निकला, उठा, तुरंत उठा। नहीं दादी, ना जाइए। तू जाबू ना जाबू, तुरंत उठा। अरे जा थे भैया। तू जा, हटा। कहाँ जाइए? खड़ी हो। दादी? खड़ी हो। तू जा, अब हमरे घरे जिन आऊ। चली जाऊ अब जवन हो हम गई। दादी के संगे ना। कैसे रहबू दादी संगे? काहे दादी कितना सतावा तू? ओ ये घरे लहर ले नहीं है, काम नहीं करती। हम दादी लगे। कहाँ जाबू? हम सिखा गई। रुक, रुका है बिटिया, रुका, रुका। मम्मी, तू जैसे दादी संगे करत हो ना, जितना दादी सतावत हो ना, हमके जाए दे। तोका घरे से ना निकाल दे, बताऊ, पापा कह दे, पापा निकाल दे घरे से। हे दादी, रुका, हम तोरे संगे चलब। का बिटिया? हम तोरे संगे चलब, हम मम्मी लगे ना रहा। बिटिया, हम का तोहा खियाऊ? हम तो भूखा रहिले, तोहा का खियाऊ? नहीं माई, हम लकड़ी बेच बेच पैसा लियाई। ऐसा ना बिटिया ना, अब तू जा घरे। अब हम नहीं माई, हम घरे ना जाब, घरे जाब तो तू चलबू। नहीं बिटिया, हम ना जाबे, काहे से मैं जा घरे से निकाल देही ना। देख हमार लुगा फुगा कुल देख निकाल देहे, अब हम ना जाब बिटिया। अब ना तू जा। संगे रह माई, हम ना जाब, हम कल लगे। नहीं बिटिया, तू जा घरे अपने। नहीं। जा, अब हमार घर का बा बिटिया, अब कुछ ना है, हमार बेटवा तो माने ना, तू जा घरे घर। काहे से अब मैं तहार मम्मी हम आई कहीं से लखत नहीं कि नहीं, मरियन का का मतलब बा? नहीं माई, तोरे संगे। नहीं बिटिया, अब हमार कुछ नहीं रह गए घरे, हमार बेटवा नहीं, अब कुछ नहीं रह गए बा। तू जा घरे बिटिया, जा। हे अम्मा, चला तू घरे अब। अब का घरे लिया जात है? अब तो कुल मार हमारी इज्जतिया दाँव को लगाई दी, अब का हम घरे जाबे? हमसे बहुत बड़ी गलती होइ गया अम्मा, हम ना जानत रहे। अबहीं हमार बिटिया हमार आँख खोल देस, कहत मम्मी, जब हम बड़ी होब ना, तुहूँ सब, तुहूँ कैसे घरे से बाहरे निकलवाई देब, पापा से अलग करवाई देब। हम जानत हई सब, अब हमार आँख खुल गया, अब तू चला घरे, हम कुछ कहब ना। अब हम ऐसन गलती दोबारा ना करब अम्मा, तू चला, तहार गोड़ धरत हई, तू चला अब घरे। अब हम ऐसन गलती ना करब। आज उस कान पकड़ा, माई ना सताई। नहीं, ना सताइबा। चला बिटिया। कान पकड़ते, अब ना सताई। जा, कान ही पकड़ा दुल्हन, चला आई है। चल।